पतोहिया रे, ओए पतोहिया, कहाँ मर गए? अबे सुनत नहीं यहाँ, कहाँ चली गए? हमरे पेटे में चूहा कूदत है, हमका कुछ खाए पिए के नहीं दियत है। हमरे तीन तीन ठी पतोहिया हैं, मुला यक्को सुनती नहीं कि बूढ़ा का उनके भूख लाग हुए कि ना लाग हुए, कुछ लावा खाए पिए के दई दी। आखिर सारा सारा दिन बीत जात है, वही खाए के बनाई के दई दी है, और ना कहिए कि हाँ दिन में कुछ आपन चबैना वबैना दई दी चबाए लिए। आपन हम देखित है, जैसे हम देखबै नहीं करित। सारा दिन नमकीन आए आवत है, बिस्कुट आए आवत है, निखार निखार खाए रही है, और ना कहिहैं एक्को मिला कि एक ठी बुढ़ियो दुआरे बैठी है, जाई दई दी। हमका त केहू पुछबै नहीं करते, और मार भूख लाग है हमरे। जब भय हमार बिटिया रही ही, तब भय हम कौनी तीना रहीन ही। लाए लाए हमका भिनसार हुए नहीं कि अंधेरहिन से, "अम्मा खाबू ई चीज बनाई दी, अम्मा आज ई चीज बने, अम्मा जाई दुकनिया पर से ई चीज लाई जाए खाए का तुहका, अम्मा 10 बज गए ई चीज खाए लिया, 12 बज गए।" दिन भर में न जनी कई बार पूछत रही ही। और सुबेरे बढ़िया बढ़िया नाश्ता पानी बनवे और फिर खाना बनवे, ओहका खाई। दिन भर में न जनी कई बार चबाइना खाई और आपन बिस्कुट नमकीन दिए खाई। संझक फिर चाय बनवे पी और फिर संझक खाना खाई। और जब से हमार बिटिया चली गई, तब से वही खाली दुई मीटिंग खाना मिल जात है हमका। और के कहे हमका घरे से कुछ मिलत हुए एक्को गिलास पानी तो। आवे दिया, अब की तीनों बेटवन का तो फैसला होइ जाए। ये तीनों मिला हमका नीक नीक बने के खाए के दीहैं कि ना दीहैं। हमार बिटिया अब की जाए लागे तो कह के गए है कि अम्मा खाए पिए के बहुत ध्यान धरियो। आखिर उ धरत रही हमार खाए पिए के ध्यान, तो भाई कहिन के जाए, मुला अब ओहका का पता कि ओके तीन तीन ठी जौन भौजाई है हमका पुछबो नहीं करती। अब का जनी कब आए हमार बिटिया, अत्ते दिन होइ गई, आए तो दे हमका कुछु खाए पिए का। और तो हमार तीन तीन ठी पतोहिया है, एक्को सुध लीहैं ना। मूड़ जस बांध दिहिस हमार बिटिया जाए लाग है, वस के हमार मूड़ बांधा है। तीन तीन मिला है, के कहा है कि कबो दिन दुपहरे कहत हुए कि लावा अम्मा तनिक तेल लगाए दी, मूड़ बांध दी। जस के बांध के हमार बिटिया चली गई, वस के बंधा परा है। यस यस के होई गए हैं अब पतोहिए। अम्मा हे अम्मा, बैठी हस का? अरे जैसे हमार बिटिया कहूँ बोलिस हुए, कौने कइती से आवत यह भाई, ओका याद करत रही ना, आइन गए का हमार बिटिया? अउ का अम्मा, या इधर देखा तो, अउ का आए नहीं गई ना, हमका तो याद करत रहू तो भला अउबै ना। हाय दैया रे राम के मर्जी, ई कस तू होई गया है, एकदम झुराए गया है, कुछु खाए वाए के नहीं पौतू का? अरे बैठ बैठ बिटिया, तो फिर बताई, बैठ। अरे बिटिया, अब तोहरी तिना हमार केहू ध्यान ना धरे। अब तू रही हू तो भाई हमका सबेरहिन से अम्मा ई खाए लिया, अम्मा ऊ खाए लिया करे रहत रही हू। अब थोरो हमका केहू पूछत है? खाली दू टेम खाना बनइहैं, वही खाना दइ दीहैं। खाए को हुए तो खा, ना खाए को हुए तो ना खा। काहे केहू ध्यान नहीं धरते? भला बतावल, हमरे तीन तीन ठी भौजाई हैं, तबो तोहार केहू ध्यान न धरे, यहू कौनो बात हुअत है? हमहू वही अपने घरे में अकेले, मुला हमरे सास से जा पूछ लिया कि हम कुछ उनसे लुकाए खात हुई, हम कुछ खाई चाहे ना खाई, मुला उनका दिन भरे में कुछ न कुछ खाए के जुगाड़ लगाए रहित है। कहूँ चबैना आए, कहूँ बिस्कुट नमकीन आए, दिन भरे में पानी पिए के बरे उनका देते रहित है। और अब देखित है तू एकदम झुराए के लकड़ी होई गई है। हम गई नहीं यस तो कौनी तिना खवाए पियाए गए रही ने, कौनी तिना भई रही हूँ। अब एकदम झुराए गए है, यहू कौनो बात या कुछ खाए पिए के ना मिले, खाए बिना झुराए जा। अरे चला हुए बिटिया, चला, अच्छा अत्ती दूरी से आवत यहाँ पानी वानी पिया चले, अउते मान हमका मार बरबराए लागू खाइन पिए के बरी। आज अबे काम नहीं कहा है, हमरे छोटकी मंझली आई नहीं, एक्को देखानी नहीं, गोबर वोबर तो बहाए देहे ही, अब नहीं भैंसियन के लगा मारे घाम आए गा है, अंदरवा करुआवे के रहा, मुला अबे एक्को उबे न भई, औती तो करुआ लीत। अब अतनी अतनी ले भैंसी है, अकेले वहीं खोल दिया, तो यह कइती, वह कइती भगिहैं, अब भागे लगे तो हम पकड़ू न पउबे एक्को का, अब फिर हमहिन के दौड़इहैं बिना फर्जी में। हे जीजी, गोबर वोबर बहाए दियो का? हमका बेर होई गया आवे में जानो। हाँ, गोबर वोबर बहाए दी ना, हम कहेन कि लाओ तब तक गोबरवे बहाए दी, आपन तब तक अइहैं दोनों मिला, तो भैंसियन का हँकाए के अंदर करवाए दीहैं। अच्छा चला, मारे घामो आए गए, घमाए गए हैं भैंस, और अंदर करे का है जल्दी ना अब। अरे जिज्जी, तुसे हम का बताई, घरा में नंदियऊ आई हैं। का? नंदियऊ आई हैं? आज फिर? अबे आई रही, कलिहे परौ तो आई रही ही। और हम तो का बताई तुहसे, तू तो रहबे ना भऊ, तू तो गई रहू खिचड़िन के मेलवा, और पता नहीं का आवाज झुअला म आवत ही ऐसन, और भर के लइ जात ही झुअला म भर भर के, और हमका तो कुछ पता ही नहीं लगते, का जानी का आवाज अम्मा भर भर के दइ दियत ही। वही तो हम कहित है जिज्जी, हमहू सुनिन है कि आई रही अबे काल्हि परौ, हमरे समझ में नहीं अउते, ये काहे बरे रोजे पहुँची रहत ही, अब काव झोलवा में भर भर के लइ जात ही, हमरे तो कुछ समझ में नहीं अउते। कहाँ रह गए मंझली, अबे मंझली नहीं आई। अरे हे जिज्जी, हे जिज्जी, कुछु सुनियो, कुछु सुनियो कि नहीं सुनियो? का आय रे मंझली, तोर हाँफत है बहुत, का आय, कुछु बतउबे तउ? अरे आज फिर नंदियउ आई हैं, अबे कई दिन भई, अबे तो आई रही जानो 5-6 दिन पहिले, और आज फिर आई हैं, का करे? इनके घरे में कउनो टहल वहल नहीं रहते का, जउन जबै देखे तबै बस पहुँची रहत ही? अरे मंझिला, 5-6 दिन भई नहीं आई रही, तू तो दू मिला रहबे ना भयू, और हमहीं तो अपने आँखी से देखी न, कलिया आई रही ही, आई ही ऐसे न, और अम्मा न जनी का का आय बाँध के दुई दुई झोला में दुइनो हाथे में पकड़ाए दिही और लइके चली गई आराम से। हम तो देखत देखते रह गई ना, हम कहिन अब छोटकी मंझली हबै नहीं ना, नहीं ये बहिन कुछु कहती जरूर, पूछती जरूर कि का आय झोलवा में भरा है। अरे जिज्जी, का हुआ हम सबे कम दियत रहिन है? आपन तेउ त्योहारे आए, उनके भैया नहीं रहते तो आपन केहू के हाथे पठुआई थे, और एक एक बोरी तो खुदे तेउ त्योहारे बाँध दी थे, तो आपन यही तीना लइ जाए कउन जरूरत आय, हमरे समझ में नहीं अउते कि नहीं जिज्जी, सही बात आय कि नहीं? आखिर हमहू सबे अपने नैहरे कबो जाई थी यही तीना कि जाई ऐसे सामान बाँध बाँध के ले आई। हमें लागत है जिज्जी, दाल में कुछ काला है जरूर, तबै नंदियउ आवा करत ही। और जबै देखे तबै अइहैं, और अम्मा कहिहैं, "कुछु खातू नहीं का, कुछु खातू नहीं का, झुराए जात हा।" अम्मा के मार बहलाए फुसलाए, बहलाए फुसलाए यही तीना करत ही, और फिर अम्मा उनका बाँध दियत ही झोला झोला और लइके चली जात ही बढ़िया आराम से। छोटका, तू एकदम नीक बात कहियो, एकदम सही बात आय। चला तीनों मिला देखा जाए कि आखिर महतारी बिटिया करत का है तने समय। कहे से कि अबे काल्हे के बात आय, काल्हे अबे दुई झोला में बूढ़ा बाँध के दिही ही, हम अपनी आँखी से देखत रहिन ही। मुला हम कहिन अब हम कुछु बोलबै ना, अबहीं हम बोलबै तो लड़ाइन हुए, और छोटकी मंझली यहाँ नहीं, अबहीं हमहिन से लड़ाई होइ जाए, यही ताई हम कुछु बोली नहीं, नहीं हम फटाके बोलित। मुला आज अगर यही तीना करी कुछु बाँध बाँध के दिही तो हम तुरंते बोलबै। यही दिना में तीसरे तीसरे दिन आवा करिहैं और बाँध बाँध के लइ जावा करिहैं, आपन तो घरे खनियाए जाए कि नहीं छोटका मंझिला? अच्छा चला जिज्जी, देखी का करत यहाँ महतारी बिटिया। हाँ हाँ चला, नहीं पता लागे बाँध बूंद के निकल लिए, हम सब हियाँ के हियाँ रह जाई। आज मन के हमका खाना मिला है, राम के मर्जी। ठंडी के मौसम चलत है, मुला नहीं कहती कबो कि तनिक लावा मटर वटर छील के बढ़िया बनाई डावा तहरी वहरी, कबो नहीं बनौती। आज हमार बिटिया आई तो तहरी बनाइस और हमका तहरी वहरी बहुते नीक लागत खाए मा। यही ताई तो हम बनाइन है अम्मा, हमका तो हाय सब पसंद पता है। हम कहिन लाओ तनिक छीमी नुकुअल डाई और तहरी बनाई दी। अम्मा के तहरिया तो बहुते नीक लागत है, यही ताई बनाइन है। और यही तिना अम्मा कबो कबो आवा करबे तो आपन तुहका बनाए बनाए जौन कहबू खवाए दियबै। और हमका अम्मा रहै छुट्टी कहाँ है? अबहिन आपन रहै छुट्टी हुअते तो 4-6 दिन रहित, जौन जौन कहतू बनाई दीत और खातू पीतू। मुला अब रहै छुट्टी है नहीं, यही से हम कहे जाई देखी तनी के अम्मा दिया खियाई जाए के अम्मा का, यही ताई आइन है आजो, यही बरे आए जाए थे कबो कबो, और नहीं अत्ती छुट्टी कहाँ रहत है आवे के। अपने घर मा गाय भैंस यहाँ है, जनबे करत हो अम्मा कि टहलिस छुट्टी नहीं मिलते। खेते में निरावे गोड़े का है, आलू वालू खोदे लाए के होई गए है। अब का का कैली अकेले ने अम्मा। अरे हमार बिटिया तो हमका, हमार बिटिया बहुते मयात है, यही ताई रे दौड़ी आवत है देखे। नहीं भला हमरे तीन तीन पतोहिया है, मुला नहीं कबो कहती झूठियो के कि जाई अपने महतारी के देखियाई। मुला हमार बिटिया तीसरे तीसरे दिन पहुँची रहत है हमका देखे। ठीक है बिटिया, फिर आयु। अच्छा अम्मा, खाए लीत है, फिर चली जाई, नहीं अबहीं अंधियर हुए लागे, जौने उंजियरे उंजियरे पहुँच जाई। ठीक है बिटिया, वा हुआँ झोला में, दुइ ठी झोला में चाउर धरा है, और तोय लेहे जाए, आपन दुइनो हाथे में लटकाए लेहे, और सुहतात सुहतात रस्ता में चली जाए। अब हम का सब केह के हाथे पठउबे करी, नहीं आपन केहू से कह दी छोड़ अउते जाते। अरे अम्मा, तू परेशान ना हुआ, हम लइके चली जाबे। अच्छा बिटिया, जा, नहीं अंधियर होइ जाए, संभार के जाए रस्ता मा। ठीक है अम्मा, संभार के जाबे। लावा जल्दी जल्दी चली जाई, नहीं अगर हमरे तीनों भौजाई आए गई तो बहिन जो देख लिही ना झोला मा कि दुई दुई झोला लइके जात हैं, तो बहिन बहुते बिगड़िहैं, पूछे लगिहैं का वाय लइके जात यहाँ। लाओ जल्दी जल्दी निकल ली। अरे मोरी माई रे माई, जीजी देखत यहाँ कि नहीं देखत यहाँ? हमका तो अपनी अखिए विश्वास नहीं ना कि सही सही देखित है इनके महतारी बिटिया के चालाकी। हाँ रे छोटकी मंझली, ई दुई दुई झोला मा आज फिर का वाय भर के लई जात यहाँ? अबे कल्हिए तो लई गे रही यही तीना के झोला मा, झोलावा खाली कई के लई के आवत ही कहा? आज तो भाई जिज्जी कुछ बोला जरूर, नहीं यही तीना ये तीसरे तीसरे दिन पहुँची रहिहैं, यही तरह दुई दुई झोला बांध बांध लई जइहैं, यही तीना हमारे सबके घरे खनिया जाए। हाँ मंझिला, आज तो बोलइन का परे, आज देखा, अबहीं कही थी कि का का वाय बच्ची तू रोजे भर भर के लई जात हो, देखा का अबहीं कहा थी, और उनके अम्मा तो भाई पहिले न जल जइहैं। और ननद रानी भले रही हो, का भई कब आयो, कब चली जाती यहाँ? अरे भौजी, आज सबेरवे तो आइन है, अब जाइत है, घरे में बड़ी टहल रहा थे। अरे, उ तो ठीक है, अब जात यहाँ, मुला जानो, अबे तू तो कल्हियो आई रही हो, और झोलवा में का वाय भर के लई जात यहाँ? कल्हियो आई रही ने? अरे, तो का हुआ, अपने अम्मा के हाल चाल लिए आई नहीं सकीत? तू तो यस कहत या भौजी, जैसे हमका अवइन का ना चाही, आई रहीन तो का भई, का हुआ, हम चुप्पे से आई रहीन का? अरे, हम ई नहीं कहित है, हम ई कहित है कि अबे झोलवा में यही तीना के हम कल्हियो देखिन लई गई उ भर भर के, और आजो लई जात यहाँ, ई आखिर का वाय लई जात यहाँ? ताई अम्मा देखत यहाँ, देखत यहाँ अपने अम्मा तीनों पतोहियन का, कौनी तीना हमसे कहत यहाँ काव काव भर के लई जात यहाँ, आखिर तुहिन तो दिहु लई जाए का कि हम ऐसे लई जाइत है। हम अब कुछ न लई जाब, वही जाब, धरा लई जाए के है का? हम अपने बिटिया के सब सामान लई जाए के बरे देहे ही, तो तुहका सब जनी कहे बरे बहुत दुख होत है। तोहरे सब जनी खियाँ से तो कुछ नहीं होते, तो हमहू अपने बिटिया के कुछ न दी। हमार बिटिया हमार इतना ध्यान धरत है, हमका आए तो खाना बनाए, खाना दे खाए का, तू सब केहू हमका दिन में पूछत हु काहे का? या मोरी माई रे माई, यस बहलाए फुसलाए आहे हमरे नंदियो, हमरे सास का। तब फिर कहे ना, अब हम सबई कुछ खाइन पिए के नहीं दीत, कुछ खानो बनाए के नहीं दीत, वही तो आए बांध बांध दिया थी इतना इतना। अरे अम्मा, ई बतावा तुहका कब हम खाए का हम सबई बनाए के नहीं दीना? कौनो दिन बतावा ना दीन हुए तो। अउ का बच्ची बड़कई जिज्जी सहीन कहत यहाँ, तुहिन बतावा, आखिर हम सबई अहिन अपने नैहरे जाई और यही तीना दूसरे दूसरे तीसरे तीसरे दिन बांध बांध ले आई, तो हमरे सबके नैहरे में कुछ रह जाए कि ना रह जाए? तुहिन बतावा, जैसे तू आवत हू तीसरे तीसरे दिन बांध बांध लेहे जात हू, आ हम बच्ची अगर तुहका त्योहारे घुघुरी ना पठाइत होई, तो फिर कहा? हम तो साल के 12 मास जत्ता त्योहार हुआ थी, सब त्योहारन पे केहू न केहू का घुघुरी लइके जरूर पठाई थे। तो फिर तोहार कौन जरूरत यह इतना इतना बांध बांध लई जाए के? हाँ ननद रानी, एक बात कान खोल के सुन लिया भाई, जब तो तू हमरे सबके जौन दई देबे तौन लई लेबू, तब तो भले रहे, और जब तू चाहबू कि जब जाई आपन भर भर के ले आई, तो फिर ठीक ना पड़े। कि नहीं जिज्जी, सही बात कहित है कि नहीं कहित है? अउ का, बिल्कुल सही बात कहत यहाँ। अब की तब भरे नहीं, अब लइके जाती नहीं, जा लइके। मुला की अब यही तीना ना करियो कि जब मन कहे तब लइके चली आवा झोला, अब भर लई जा। जब तोहार अम्मा के हाल चाल लिए के मन कहे तब तू चली आवा, तुहका केहू रोकत नहीं ना। मुला की अब हम सबई जैसे कि यही जौन कुछ दी, हमहू सबसे पूछ लिया एक बार, ई थोड़ा है कि हम सब हवे नहीं ना अपने मन मर्जी से जौन मन कहत लइके चली जा। कि नहीं अम्मा, सही बात कहित है कि नहीं कहित है? गलत कहित हुआ तो बतावा तुहू। हाँ, सही बात याय। हाँ बिटिया, जाब अब तीन तीन ठी पतोहिया हमार ध्यान धरिहैं, आपन आऊ, आपन महीना दुई महीना में जब आवे खुए। अरे अम्मा, भुअली परत है, भुअली खुदे हम जाबे आने अपने नंद रानी का, तो फिर लइके आउबे। ठीक है भौजी, अब की आयु तीनों मिला हमका आने। तो देखत या बहिनी जीजी हरी, आखिर यही ती ना करे के चाही कि जब मन कहे तब आवे भर भर के लई जाए। आ तनको संकोच तो करे के चाही कि इतना इतना भर भर के लई जाब तो सब का कहिहैं कि जब हुआ तब चली आवत ही, भर लई जात ही। अब इतने दिन से देखत रहिन, देखत रहिन है भाई, अब आज हमसे रहाइस नहीं भय तो हम कहिन दीन कि का हुआ भर भर के लई जात हू बच्ची, तू दुई दुई झोला में, जब आवत हू तीसरे तीसरे दिन पहुँची रहत हू। और फिर हम तो खुदे हर त्योहारे आपन घुघुरी मटरी पहुँचवाई थे, तो कौन यही ती ना करे के जरूरत है कि अपने हाथे आवे, अपने हाथे भर लिए। तो भाई अब तो जाती नहीं है, अब वो जाबे इनका वही होलिन पे आने जाबे, तू सब केहू अपने अपने नंदिगाने जात हो भाई, हम तो जाई थे। तो बहिनी जीजी हरी बतायो भाई कि हमार वीडियो कैसा लाग, हमार वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो का लाइक कइ दू और हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दू, जौने हमार दूसर वीडियो तोहरे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।